काम जिन करा करा। कहत न काम करबू तो घर से निकाल देब, हम फिर कहाँ जाबे? अरे तू खुद कह दे, हम निकाल देबे। माई, सब कहत हन ना काम करबू तो हम घर से निकाल के फेंक देबे। अरे तो हम का सिखाए हैं, जइसे सिखाए हैं ना, कि जहाँ जात हो ना काम धाम जिन करू, खाली तू बैठ के आराम से खाओ पीओ, ऐश करू है, आ तू घर वहाँ बालू भरत हो, कहीं खाना बनाऊ। अरे तोहाँ के सारे इतना नगद बनाए हैं। अरे, कहत हन कि दहेज में का लइके आई बाटू है, जवन तू काम न करबू? अरे, दहेज में इतना सुंदर तोहाँ यह दे दिए, ये बिटिये, और उनका काम करे जात हऊ है, इतनी सुंदर सुंदर तोहाँ दिए बनाई के उनका त। माई, तो बताओ का करी, ई बुढ़िया बुढ़वा हमार बहुत ही बेकार है ये सही में। जब देखा तब ताना मारते, कहीं तू 100 रुपये साड़ी पहना करे, इतनी महंगी साड़ी पहन जा तू, मेरे बेटवा बर्बाद करत हऊ। अरे उनका कह दे ज्यादा बोले ना तो ले जाओ उनके अथवा में छोड़ दे, आश्रम में। माई, समझ नहीं पाती बुढ़िया बुढ़वा का हम का करी। अरे भाई के चापा करा दीजिए, बहुत बात हो गया। तो इतना जबरदस्त जितना खियाए पियाए मेरा निकली, तो कुल खियाए पियाए तो कितना नहीं खियाए? बुढ़िया बुढ़वा दबे दे, तो दबे तो नहीं खियाए, तू बाहर के बात कर। माई, सही कहत है। ये माई, जहर खियाई थी क्या? जहर खिया तब तक तो कहानी खत्म हो जाए। अरे तो उनका हटा के रखा, हटा के रखा तो हम इतना शेरनी बनाए हैं यार, और शेरनी के नाम रखा। माई, का हड़का, वो सब खुदे कहत हन, ज्यादा बोलबू तो तोहे खानवा में जहर मिला के खिया दे, पता न बाबू सोई जाबू जिंदगी भर लिए। अरे बिटिया, तू तो हमार नकिये काट देत हऊ। तू जैसे शेर नाई रहू ना बचपन में ना, वैसे शेर ना, जैसे जात हो स्कूल, सबसे मार झगड़ा कर लेता, वो चली जात हो दहाड़ के, ऐसे उनाल के एक आध दिन निकाल रहाई दे। का डरात हो बिटिया? आई जाता तोहाँ इहाँ केथा रह सके है? तू दहाड़ के रहा करा, बुढ़िया बुढ़वा के अपने कस में किए रहा करा। अगर तो सुधरा ना तो हम आई तो सुधारे बदे तोहाँ। अरे।